बर्तन चट्ठे बाटे, माज धोई के धई देई। कहो दीदी, काहे तू बर्तन माजत हऊ? का भा, त छोटका माज लेत ही त। हम सही के था बिदा है जब तू मजबूत है। अरे पड़ा रहा, हम कहे चट्ठे बाटे माज देई। अब इतना बड़े छोटे को हम करब तब त होई गवा। चला ठीक बा, अच्छा। तब का, और हमेशा काम धंधा परा रहत है, तू सबे कुल कई लेतू, हमका नाई बोलौतू। और आज चार ठे बर्तन माजत है त कहत हऊ हम माज लेइत, रहे दे होतू, का जरूरी लाग बा? छोटका देखत हऊ आज कैसे जना नवरात्र बीत गवा। हाँ। पूरा नवरात्र भर फरहार बनवा, सेब काटा, धोई धोई केला द, ओकरे बाद चाय बनवत बनवत त देखत हऊ जर गे चाही वाला बर्तन पूरा। इतना चाय, इतना चाय, ऊपर से जानत हू अपने बुढ़ऊ के, कितना जने जुटा रहत हैं दिन भर। बोलाए रही पूरा पंचायत, "आवा भैया, आवा भैया," बैठाए लेही, कह देही पतोहू चाय बनवा। कहत है दीदी, मम्मी कहाँ गई हैं? अम्मा गई हैं, वही बहरवा कतौ होइही, हमहू त नाई जानती कहाँ बाई। भेजी तनी, उन्हें बजारे जाए के रहा। अच्छा, चीनी ऊनी नाई रहा रे? हाँ, सब्जी उब्जी कुछ बा ना, उहे मंगाइत। कम से कम 9 दिन में सबे 10-12 किलो चीनी खपाए होही चाय बनाई बनाई। तब का? और 50 किलो आलू गिरवाए रहन बुढ़ऊ हमार, 10 किलो बचा। अब 9 दिन में अम्मा 40 किलो आलू खाई नाइन। अपनो पिए और चार जने के बटोरू लिया, बने के दो, नहु सही पिए। अब का जनी कैसे सब भूखा रहत है, इतना इतना आलू। खात हैं, हाँ। साबूदाना कोड़ा, धई खिचड़ी, ऊ, और ओकरे बाद सेब, संतरा, फल, का भूखा हमें लागता। जब मनई भूखा ना रहे तब सरवा कम खात है। भूखे में त और भरे जाते हैं सब। हाँ। कौन फायदा है ऐसे भुखाई जे दिन भर भरते ही रहन? भट्टी भा हैं। हाँ, एक त अम्मा अपन और पेटई हैं। हाँ। हमेशा भरत रहत हिन। एकदम भट्टी भई हैं। हाँ, झोंकत रहा, झोंकत रहा। झोंकत रहा। त तू धोइल, हम जाई अम्मा के। हाँ, ठीक बा दीदी, तू जा। जाई तनी देखी का करत है। हाँ, देख ले जल्दी से। और जल्दी से कह दू, वहीं भेजब उन्हें बजारे। हाँ, सब्जी उब्जी आए न त काऊ बने। अब फिर चाहो बनाई के देबा, चीनी बटबई नहीं की है। हाँ, त तू रहे देना, हम आवत आई धोई लेबै। नहीं, तू जा कह दे, तब से हम धोई लेबै ने। अच्छा, चला ठीक बा। ठीक बा, ठीक। कह दे, कहीं धोई दे छोटकी ने। नहीं, कह दे। तब का, कह दे, दूसर काम तू कह ले। कपड़ा उतारे के छते पर से हम चली जात है। हाँ। और तू चली जा, मम्मी के भेज दे। तब का ना, कह दे अगर आई। ठीक बा। जा। आज पतोहू के छोटकी के बक्सा उठा लियाई है। आज लगाउब खूब गोराइ जाबे। सबे रोज पोतत हिन कन्नी का का, हमें बिना लगउबे नाहीं करतिन। अब वो सबे सज जइहीं, ई तो कैसे निकरे, समझे में ना, दूसर ले ले। रोज रोज सबे लगाए लगाए गोर हो जात हिन, अब हमें बिना लगउबे नाहीं करतिन। कैसे लगावत है दुल्हनिया हमार? जल्दी जल्दी लगाए ले, नहीं तो केहू देख ले तो का होई। अच्छा, हाथे सुनाए पोतत रही, देखे रहे एक दिन अंडा एस रहा गोल गोल, वही से मोहना मारत रही फट फट, इम कतौ होए। अच्छा, इहे है। कन्नी कैसे एन्हन लगावत हिन, देखा कितना गोर होइ गए। वैसे पे ये सभी रोज पोती ही, हमें कभऊ न पूछी ही, "लगा ले अम्मा, लगा ले।" देखा कितने नीक लागत लागे। आज इनकर सबे का आज कुल चुकाइन न उबे। और कन्नी का का, अच्छा ये बरसवा कन्नी का भा। एकर लगावत हिन टमाटर ऐसा गाल होइ जात है एकदम। ये सबे बहुत आगे हैं, हमें कुछ नाहीं लगौतिन। आज इनका कुल चुकई ना आउब छोटका के, पूरा बक्सवई। देखा कितना निक लागल अब। तबै ते सभी रोज गोर गोर होई के लाली लिपस्टिक लगाई के टहरबै करथिन। और हमें पूछबै नाहीं करतिन ये सभी। आज जे देखे कहे, "हाँ, कितनी अच्छी हईन।" और कन्नी का लगावत है बरौनिये पे, बड़ा बड़ा हो जात है अखिये ओकर। कैसे लगाए जात है, का मालूम, हमरे तबो नाहीं करते। ई कुल का जानी का उसे एन्हन लगावत हिन, रोज पोछे सस हो जात है। अम्मा। बड़ा बड़ा आँख दिखाए अब, देखा कितना निक लागत है। ए अम्मा, अम्मा। एक झउआ धरे हईन, ई का होत है? हे अम्मा। तब से यो टपक परिन। सुनात नाहीं ने का, का करत हू? कुछ नाहीं करत है, काउ करत ही? आई हरिये ताका। का ताकी? कुल मेकअपवा हमार पोतात हू है। आई हरिये ताका। आय रे दैया, बानर भई हइन, के कहस तोहई ई कुल करई के? तो का करी, लगाई ने का? तू सभी रोज लगाई लगाई गोर भई हउ, एक झउआ लिपस्टिक लगाई के हमें कबहूँ लगावत हू? लगावत हू, लइया आवा एहर। कुल हमार खराब कई आवत हू मेकअप के सामान पोत पोत के। इतना झउआ भरे के पोती जात है, कवन कब लगाई जात है, पता हइये नाहीं ने, बस पोते जात हू, पोते जात हू। बुढ़ाई दइया पगलाई गई हऊ, कहाँ जाबू? नाही, हमें कुछ पता नाही ने, तुहिन सबे जानत हू। खोल पउतई नाही हऊ। खोला एका। का करे खोलबई, रहे दे लगावे के। हे, आँखिए पे लगाउब, और का करबई? हाँ, ला आँखिए पे लगावा, ला बरी जा। तुहिन सबे लगावे जानत हू, खाए पहिरे जानत हू, हम ना जानी थे। ला। दा, हम लगा लेब, तोसे न बने बिगड़ाई देबू वहाँ। आई हैं लगावे, कुछ भी लगाई देथिन। आई गइन यहाँ टपक परन तब से। छोटकी। अब हुक बोलाई ले जाओ ना चरचराई, वही काहे ना चरचराई? पोतत हऊ, हऊ जाना है कितना महंगा महंगा बेचारी खरीदे बाटई है। तो हमसे ज्यादा महंग बा का? हमरे बेटौने के कमाई में मंगाए हैं कि और कुछ? कुल चौक चौक बरस ओकर कुल खराब कइने आवत हऊ। अरे का भा दीदी, का चिल्लात हऊ? आई इनका देखा। बाप रे, ई के हाउ बानर बन गई हइन हो अम्मा? देखत नाहीं हो, धरा अम्मा, पगला ना हो तू। बुढ़ाई दइया सटियाई गई हो एकदम। कुल हमार मेकअप डब्बा लेहे आई। हाँ, और उ ले रहे रहा। रह दे, हमें लगावे दे तू सब, जा यहाँ से। हे अम्मा, कुल खराब होइ जाए। हाँ, तू लगावत हो तब नाय खराब होत है। एक झउआ लिपस्टिक लगाए हो तब नाय खराब होत हर मुँह। हमार खराब होइ जाए, आई हैं। तू अच्छे से ना लगाए पाए हो, बानर बन गई हो एकदम। ऐसे थोड़ो मेकअप कई जात है जैसे करे हऊ। तब तुहिन कई देना। तुहिन कई देना। अब का पगलात हऊ, धरा, कहाँ लई जात हऊ? एकर लई जाबे हम, अपने कमरा में रखब, रात के लगाउब। कौनो जरूरत नाहीं, धरा। इतना महंगा महंगा आवे, पोत पोत कुल खराब करही। लई जो रे छोटकी, धरा। अच्छा, दा, हे लगा दे दुल्हनिया, तय हमें। अरे अम्मा, लगाए है, बहुत बा है इतना। मुँह पोछ रे इनकर पहिले। अब हाँ कौनो गाँव के मनई आई जाई, कहीं यह देखा बिलियार भई हैं बुढ़ाई दइया। नीक लागत है। घंटा नीक लागत है, जा ऐसे चली जा। हाँ, जा मुँह देखाई। बोलाई लिया का फलाने के, बगलिया से देख ले। अच्छा, हला अंडवा से मार दा, ऐसे ऐसे जैसे करत हो तू सबे। अब कई दले हे, हाँ, दा। पोते हाँ, एक ठौका। इतना जोर जोर से, भग यहाँ से। आई हैं, जरत जात हैं हमें देख के हमेशा है सभी। मोटका पूरा बल हमरे मुँहना पे लगा देते हैं, थोबड़ा पे। हे, आई जो अपने भैया के भेज ता। अच्छा, भेजत है, हाँ। हम अपन ले जानी तब पोत लेही। जो, जो, नहीं रहे दीही ना। आई जो हमरे मनसेधुओ के भेज ता। अब तो पूछू जी, नहीं तो फिर लगाई लेही, कुल हाँ। कर लेही। जो जल्दी से भेज ता। अच्छा, आईब्रो बनवावे जाए के बा हमई। आईब्रो बनवावे के कवन जरूरत बा जाए के बुढ़ाई दइया? हमसे आईब्रो आज तक बनवबई नाहीं के, तोहार ढेर जरूरी बा का? कहाँ बाटा हो? हाँ, बोला लो ना हो तब से। हाँ, बोलाए तो लेबै के रब। दा हमें पैसा, हम जाबै पार्लर। आवत हनो, नहीं से देवावत ही ने। हाँ, देवाई दे तू, का करही? का रे? का बुलावत है? आई हनकर मुँहा देखा। का बा मम्मी? का देखी ही मोहना, हमार मोहना देखे ना आए का हमार बेटा? इनकर मोहना देखा ई। देखी हो। हिनकर देख ले मोटका के, हमार का देखबा? अरे मम्मी, बुढ़ाई टाइम ते का कुल लगाए है? यही सब लगाइन है बेटवा हमरे। तै तो बानर भई है, लाल लाल लगाए के। यही लगाइन है मोटका हमरे। यही का लगाइन है? नाही सही कब के पोता तहिन बैठ बैठ के। इतना ही सौखी रहे तो गेहूं वहूं कटवाई ले, तो चल के फेशियल ओशियल करवाई दे। हाँ, मैं कबहूँ एक जत जाती ना, वो सभी रोज जाई पार्लर में। अरे उन्हन बहुत चालाक हैं, कुल डिब्बा में पुट्टी भर धरे हैं, उहे तू मार लू अपने मुँहे पे। अब उ छुटबो न करे, जा धोवा। जा धोवा ना, जइहीं आईब्रो बनवाए पैसे मांगत हईन। कार मम्मी, तहूँ बुढ़ाई दाएं आईब्रो बनवबे, ई बनवबे। हो ट्रिमर धरा घरा में कई दाएं कुल चिक्कन कइले। का जाए का बनवावत है? हाँ, नदी के गाड़ू बुढ़ाई दाएं हम खाबे न करे। सही कहा सैया। वो मेहरी के सुनत जा, इतना धरे हैं झउआ भर के, पेटी भर के, अब हमें भी ना कौल आवत है, एक पाउडरो फेयर लवली ना लिया के धर देत जाता। अब तोर उमर पाउडर फेयर लवली के ना हो, विक्स और बाम लियावे के हो। सुकून तेल। हाँ, मलई के समय आइबे अब, झंडू बाम लगावा, घुटुना मला। आई यहू गाल पीला गुलाबी करई बड़ी आई। नहु मेकअप कई दे, छोट मोट बाती बिना हमें चिल्लात हऊ, देखत हऊ मनई लगवाए है कुल गेहूं सेहूं कटवावत। छोट मोट बात बा सटिया नहीं न, वहाँ केहू आई जाए, कहे का हो बाटेन कि नाय, ओ बाटेन कि नाय, एनही देख ले सब का कहे। हाँ, अच्छा लगोड़ई मला तब तेलवा लिया सुकून, मला तू एको दिन मला, चकरिया से बैठी रहा तू खाली। मल दलिया एक। हाँ, यही मल देव ले उचवा। आ देखा, बोलावत मनई आवत है यार। हाँ, तोहई से बोलौतई ब्या। तू चला अपन फट से मम्मी के हमरे गोड़ मल देता, फट से। हम ना मलबई तेल। तीन तीन जनी बैठ बैठ खाली खइही बलकाई बलकाई। जा पहिले मुँह धोवा। ना धोब, जा। जो मुँह धोई ले, जो। ना धोब, जौन करे को कर लेही। एक जनी रोज ऑनलाइन से फरमाइहीं मोटका, और एक जनी रोज पार्लर में जइहीं, ब्यूटी पार्लर में, और एक जनी मास्टराइन भई हैं, सिलाई के बहाना जइहीं रोज कुदक के मारइ। त तै टेंशन जिन लेवा, घरे में जो इन्वर्टरे पे हमार ट्रिमर रखा बाटे, कुल बरौनी सरौनी जेतना छोले क हो कुल छोली ना, ठीक बा? अभी रोज रोज किचाइन जिन कर, हम जात हई। हमें पैसा चाहे, कपड़ा लिया, वैसे जाब जौनपुर, वैसे पार्लर में जाबे, हम कुछ ना जानी। ए छोटकी, बोलाइ के बताइ देई, अम्मा बिना बौरान रही। का बा दीदी? अरे तू कहत रहू अम्मा के बोलाइ दे, बजारे जइहीं सामान लियावे के बा। हाँ। गई रहे त हेतना ल मेकअप लइके थोबड़ा में पोतत रहिन। उड़ाई दइया होता और बौरान हईन। हाँ, जब मेकअप करबू लिए लिए, मुल्तानी मिट्टी लगावत हू रोज, और बारे में डाई लगावत हू, देखत हिन तो नहुक मन होत है। ऐसे एक दइया अंडा फोर के मूड़े में लगा ले रहिन, पूरा गन्हात रहिन, तब टुल्लू चलाइ के धोए। अब हमार से तो उमर समय आए लगाए वाला, उनकर कवन उमर समय आए लगाए वाला? उनकर उमर समय नाई है, तब तो पगलान रहत हिन। एक दिन ले चली जाई का, इनका फेशियलवा करवाई देई। हाँ, लिया जाते, मुँह के वैक्स कराई देते, नोच देती, जब मुँह में लगाई लगाई ना, तब इनका समझ में आ जाता है। जब मुँह लाल होत तब पता लागत। हाँ, बुढ़ाई दइया फैशन में चूर रहथिन, इतना तो हम सब फैशन नाई करती, जितना वो टिप टाप में रहथिन। अबे इनके बेटउआ के बताऊ त पतियइहैं न इनकर बेटवा। हाँ, अरे बोलाइ के बताए, ओ कहथन का रे माई, ओ त अपने बेटवा के आगे नाई ले जातीन कि ले भैया जाई। बुलाए रहू? तब का ना, अपने मनसेधू बोलाइ के देखाए, कहत रहन पैसा दे जा पार्लर आईब्रो बनवाई भी दे। बताए जा, ए जइहें बुढ़ाई दइहें पार्लरे में आईब्रो बनवावे। नून तेल अटतै नाई ने खाए बिना, आईब्रो बनवावे चली हईन। पत्ती लिए चला छोल दई का दुनो जनी? हाँ, ओ त ऐसे कहत रहन, कहीं डड़िए बनावे वाली मशीनिये लियाओ, सपाट कई दे पूरा, सपाट चट हो जाए, आईब्रो पूरा उड़ाई दे। एक दिन चला कहीं बनवत है, बनवत है, लाइक छोलिन देई उनका। अच्छा रुकी जो, हम कहित है कि हे अम्मा, तू कहत ही रहू आईब्रो बनवाई बिदा, लियावा हम बनाई देई, धगवा तई धरेन है। हाँ। चला। चला ठीक। इनका सभे के लेके रहे ना, त हजार हजार रुपये, 2-2 हजार लुटाई देइहीं। अब हम माँगे 500 रुपये त नाई दे पाइन आईब्रो बनाए बिना। इनके सबके जरे रहत हमेशा। हे अम्मा, हे। हे अम्मा। का देता हूँ? लइ आवा, नोच देई। का नोच देबू? आईब्रोवा। एबरवा, एबरवा रहत तू हमार बनवे के, एबरो बनबू तू सब बिगड़ाई देबू। हम जाबे पार्लर में बनवाई लेबे द आपन। हमरे आवत, बनाई देई। हाँ, तोसे पिराए, हम ना बनवाउब तोसे, पिराए हमार। बनवाए में 50 रुपये जाबू पार्लर में खपैबू, और यहाँ हम द नोच देत ही खरा खन्ना। नाही, तू रहाई दे हमार नोचे के, हम जाबे बनवाई लेबे ने जौनपुर। द मोछिये बनाई दी बढ़ावा। हाँ, त हम कुल बनवाई लेब, रहाई दे। हाँ, बनवाई लेब। देख रे छोटकी, आउ तहूँ देख ले, नहीं त कहबे झूठे कहत रहिन। अरे बाप रे, इनकर मुँहा दीदी, लमकुरवा बानर भवा बाटइ। हाँ, देखत नाई हऊ। तोहरे माई के नाई भवा बा लमकुरवा बानर। हमार मम्मी इतना नाई जवानी देखावत हइन तोहरे नइया। तोहरे मम्मी के अटबे न करत, लगइहीं कहाँ से? बनाई दीदी अब रउआ। हाँ, ला तू बनाई दे, माई दा मम्मी। जा अपने माई के बनाई दे, जा हमार रहाई दे, जा बनवे के। अरे 50 रुपये जाबू देबू, बच जाए, दे बनाई दे ने, दम पकड़े हई। नोच रे, नोच। 50 रुपया अपन धरे रहा, मैं जिंदा, हम मंगाई न लेब का अपने बेटवा से? अब बात तो है, कहे त ना विश्वास कर, तू देखू हीरोइन भई हईन। नहीं, तू इन सबे हीरोइन बने जाना तू। तू से अपन मनसेधुआ रोक देबू त का, हमरो मनसेधुआ रोक देबू का? हम अपने बुढ़ऊ से मंगाई लेबे 2000। ओइसे बुढ़ऊ हन, बुढ़ाई दइये मेहरी बिदे पागल भा रहत हन। चल रे, आओ। इनकर तो मुँहना देखता ही बनत हते दीदी। तोहर माई नाई पागल भई रहतिन, तोहरे बाबू बिना। ये सब जरत रहथिन, हमेशा सुलगत रहथिन। पैसे देख परत, इनकर सब छनछनी बरत है। देखू, वहाँ पार्लर जाइत है कि नाई, और जींस पहिन के जाबई। हमार शौक बा जौन ओका पूरा करब में। माई बाप के राज में अटता ही नाई रहा, फिर आकऊ पहिने के सरवा नाई मिला। लुगरी पहिनाई पहिनाई बियाह कइ देहन। अब भगवान देहन तब पहिने, जेकर जरे के हो जरे। एक तो ये पे चप्पलवो ना निक लागत, अपने पतोहिए वाली ले ले, का करिए बा, हील वाली पहिन ले तब निक लागे, ऐसे मंगा ले। और वैसे देखू जइहीं जर जर जइहीं। आज जाए के रहा पार्लर, हम देखा ऐसन बार स्ट्रेटिंग कराए के आउब और ई कुल बार ओर निकलवाए के आउब कि ऐसे चीन्हिन न पइहीं जराई जौने। एक तो मनसेधू हमार कपड़ा इतना तेल लगाए के बाद भेजबो केहेस त तोलंगा भेज देहेस। जौने अब जाबे जौनपुर में तैसे पकड़े रहब का? चलब त इतना लूज पठाई देहन, जानत रहन हमारे मेहरारू के पेट निकरि आए होए, हाड़ी भई होए। ई ना जानन केतना हम स्लिप ही। हे दुल्हनिया, दुल्हनिया। का? आई चप्पलवा दे आपन वाला। आपन का करइ देई? दे, जातई बजारे। एकर ना पहिन के जाबे, ना निक लागता। करिए करिए पैंट में करिए करिए चप्पल रहे रची ऊँच एड़ी के त लोथरबउ ना करे पैंट, नाहीं त ऐसे पकड़े के परे। दे, का लखाता हो चप्पलवा? ई का है अम्मा? ई का अम्मा, दे हर। काउ तू पहिने हउ, लाज शरम कुल धोए के पीने आए हउ का? जात हई जौनपुर बजारे तो पार्लर में। हाँ, पार्लर में ऐसे जाई जात है, पार्लर फार्लर में। आई ढक्कनवा निकाल के बात करा, गिर जाबू। गिर का जाबै? चलै ना जानी त का गिर जाबै? अरे पापा के पैंटवा का करे ससकाए ले हउ? पापा के नाहीं, हम पठाए रहन है, इतना मक्सा लगाए है, तेल लगाए है, तब पठाएन है। अरे बाप रे बाप, आज तक हम सब ई कुल पहिनबै नाई के है। हम सब छिनारी के सूटौ तक नाई पहिनती। ए बुढ़ाई दइया सटिया नहीं एकदम। तू सब ऐसे जरत रहा देख देख के हमें। बाप रे, ई कवन कला बनाए हऊ अम्मा? करेंगा भई हैं, जात ही नाचा ऑर्केस्ट्रा में। देखत ना ये है? ब्लाउजा के ऊपर से पहिन ले हइन है। हीरोइन होइ गई है, शिल्पा शेट्टी के माई भई हैं ना। हाँ, कहाँ जात हऊ? कटरीना हमरा आगे फेल बा, आई हऊ शिल्पा शेट्टी बनवई। कटरीना फेल बा, मुँह हाथ धोइ ले हो तू कम से कम। का धोइ लेबै? अबे ना जान तू, रस्ते में देखत हन कितना जने ना घायल होइ जात हन। रस्ते में मिस कॉल दे देत है तो हम पगला जात हन सब। अरे बाप रे बाप, त हमसे चुल्लू भर पानी में डूब के नकुरा दरल ले क्या? मर जा। मरी जा। ए, आवा तोहू देख ला बिल्लो रानी अपने सास के। 10 दीवाना नचाइत है यहीं चश्मवा पे। अरे बाप रे। भगवान, इहो दिन देखै के परता। हे अम्मी, केकर पैंटवा पहिने हऊ तू? तोहरे बाबू के। आए रहन नगले दइया समधी, उन्हें छोड़ दे रहन। कहाँ जात हऊ तू ऐसे ही कुछ का? का तो टोवत हऊ हमरे बेगिये में? का धरे हऊ पर्सिया में, तनी देखी। तो का करबू, जौन धरे होबै, धरे होबै। आय रे, पैसा के गड्डी के गड्डी लेके जात हिन है। काव ले है तोहार? तोहार सबे कुछ थोड़ो ले है। देख तू न काव ले है। आय त यही हालत में जाबू जौनपुर, तू कहत हऊ, जे रस्ता में तोहे देखे सब का कहे? का कहे का? तोहे त तोहे, हमई से एक न थूके का सब? हे दीदी। का? अपन सैंडलिया तू का पहिने बिदा? अरे कूदी रही सैंडलिया बिदा, मरत रही उघौ दई देहे। गिरिए दतवा टूट जाए। तोहे का लागत चल ना पाउब, गिर जाबै? आखिर नाहीं देखे है का कबहूँ सैंडल? इतना ऊँच ऊँच हील वाली पहिनत रहे, तोहरे सब एक नाहीं रहे, तो जानू? तोहरे जमाने में ओसे इतना ऊँच ऊँच निकल ही न होई। नहीं, ना निकल रहा। अच्छा, मैं जाए दो, तू सब यहाँ आई है, छेके हऊ का पहाड़ा पढ़ावत तो हऊ? मुँह हाथ धोए जा, 10 दाई कहत ही। मुँह ना धो। हाँ, तो जा कुकुर दौड़ाए तब जिन कहू। जा, अब वहाँ कुकुर दौड़ाए तो समझ में आए। अब इतना ऊँच हंडिल पहिने है ना, बाका तो बाहर आ गए, दाँत सात तोड़ लीन, हमही से सेवा पानी करे के होए। प्लास्टर लगवाए के बा, यही हाथे गोड़े में। हाँ। गई है ने फेशियल करावे। बड़का भैया ना देखे न उनके ऐसे पहिने रहिन ते। भेज देई का? भेज दे तू तो मजा ही आ जाता। गाड़ी बैठा के ले जाई, अपने माई के घुमावे। हाँ। कह दे तोहार मम्मी बोलावत हइन, जा जौनपुर छोड़ी आवा। हाँ। हाँ, तब चल, चल। मजा आई, तनी उनका आवा। चश्मा देखी चल। ए सैया, आई तनी यहाँ आवा। का रे? यहाँ आवा। हम ना आउब। आवे बताई थे ना, इनकर महतारी केतना कूदी बाटै, बुढ़ाई दइया पगलान बाटै है, सटियाई गई हैं एकदम दुनिया भर के छोप छोप के, और जींसा पहिन के, हंडिल्ला पहिन के जात हइन बजारे, हमार से बदनामी न होए का? तब तो सब कहे, "हो देखा हो, उनकर बूढ़ा।" हमारो नाम जाए नहु की रहू का, औ बक फूक दई जर जाबा। अरे राम रे राम, जवन मेहरारू पाए है। अब हाँ, एक बोरा सीमेंट और नीलहका ड्रम लिए ढाल देब। अरे, त मोहमन का ना है, ढाले से पहले तोहे काट देब। हाँ, तोहे नगद होता तो का करई? हाँ, का बोलाए है? का बोलाए है? तोहर महतारी देखा, जींस पहिन के, हंडिल्ला पहिन के, छोप के दुनिया भर के मेकअप, बजारे जाता टाई पार्लर जौनपुर। तू ना जाई पावत हऊ? तोरे करेजा में हमार माई धसी बाटे, उ चाहे जवन करे, तू आपन काम कर। नदी के गाड़े तोर काहे गड़िये जर जात है, बोल देइत है त। गड़िया हमार कहाँ जरत है? गड़िया तोहार जरत हमरे माई के देख के। लुकुर लुकुर जाबू, दरे दरे बैठ के गुचुर गुचुर बतियाए के अइबू, तो हमार माइये तोरे करेजा में धसी रहथिन। ढेर बोलबू, मार गोदा बोय दे। ई क्या होत है, गोदा बोय देब? हाँ, तो सुधर जाऊ ना, हम बहुत काटब। हम उ नाई है कि तू हमें ड्रम में भर देबू। ड्रम में भरे से पहिले काट बिछाए देब। हाँ, वहाँ खमच देब मुसरवा लिए, हम नाई देबै, जाना कि नाई? जनता नाई है भाई। तू ना चोंच लाल कई पावत हऊ, त हमरे मइये के देखत हऊ। त हमार उमर देखा, उनकर उमर देखा। अरे, त जब वो नाई आपन शौक पूर कइ पाए हैं, अब हम कमा धमात है, शौक पूरा करत है, त तोके का जरन होता? हाँ, गाड़ी में खूटा नाई मर जाए। अब हम बोलबे न करबई, बोलब त हम चूतिया है। तब तोके परेशानी होए। हाँ, हमें क्या करे परेशानी? अरे होए ना, तुरंते कहबे, "हे सैया, हे देखा, हवा।" गाड़ी में खूटा ना लिहिन। बोलबू ढेर। हाँ, उ तो बोलबे करबई। इतना बौरा का जरूरत बा, जहाँ जइही तोहरे नुकुरवा कटे ना। हमार नुकुरवा कट जाए दे, तोहार मुँह हरदम खजुआत रहत, हम जानित है। लइ आई हो पेंटवा रगड़े वाला, जौन कटहवा तारवा निकला रहत है, तोहार मुँह खजुआई दुनू बेला ना, तो सुधरी रहे। नदी के गाड़ू नहीं त निर्बसिया, तहिन के फूकई त जरि जो। अगर तोहे थोर के छूट देहे है न, तो उतना ही बोला जितना चला, न खदेर देब, नैहरे चली जाबू। हाँ, अब यहाँ अब तो खाली ई खमच खमच के लीद पचौनी निकाल देबै। ओहो, यहाँ तो खाली दुनू बेला तोहे नाश्ता पानी मनई बनवई, मनई काटत हन गेहूं। नैहरवा जाबू, कूद कूद करबू, जैसे ग रहे खिचड़िया में, तो उछड़ उछड़ धान काटत रहू, वैसे कूद कूद लगबू करे अब है। हाँ, उ तो करबै करबै। का है? तोहे मिरमिरी बरत का? चला, चला नैहरे। ढेर बोलत। अरे, ऐसा अरे, मुरमई। ऐंठ देबै अब। हाँ। हाँ, बड़ा है। हटाई ऐसे। हमार मेहर हटा त का बोलाइल हूँ? घंटा छोले बिना? घंटा आए रात की सोवई, ऐसे लतवा लाई मार दे, बेडा से गिर जाबा। तो 3 दिन हम वैसे न रहब, ठेसर चले खेते में रहब, हाँ, चाहे जा, रात रहे, चाहे जा, दिन। जा, पी पी ठेसरे में रहा। हमें क्या करे के बाटे? अउबा खाली लड़के होवावे, लड़के होवावे चला जाबा। और का तोहे काम आई बा? तो मेहरारू और का करत हिन? खाली लड़के होवावत हिन? और का करी? हाँ, तोहार माई जैसे खाली जिंदगी में लड़की पैदा करे हइन, तब? वही हमहू के सोच ले है। पैदा न के होतिन त ऐसे बगलिए बैठतू न सोफा लगाई के। सोफा लगाई कतौ के। रगड़त हो तू। चला ठीक बा ना, हमहू पनारट पैदा कई देत ही तब। जा तू वही 300 पौतू और कतौ घामे में धान कटतू, गेहूं कटतू। अच्छा भाग ऐसे, हटा हमरे लगे से, तू भाग ऐसे। तई भाग जो हमरे लगे तोसे तो बोलब बेकार बा, हट। हमें लोटा ही दे। हट जा कहता ही ऐसे। दर, निकल। बोलबू का तू ढेर? आई बताई क्या नदी के गाड़ू? आगी नाई दे तो जरा जाबा। इनही निर्बसियऊ बिना सौलक सम्मार भूखी रहे। रोज जात रहे महादेव के शिवलिंग पे जल चढ़ावत रहे, नहीं निर्बसियऊ बिदा। लगाओ अपने my phone, निकल जा नैहरे। हाँ, निकल जाबई, ऐसे नाई आई है, निकल जाबई। एड़ा दरर के निकलब। लतवा ला खमच देब वहाँ ही। बोले तना एक फायदा उठाए रहत है न सबे। इनकर माई बउराई उनका नाई बोलत हन, गई हैं जौनपुर घूमे। रह जा भाई, तोहरे बाप से बतियात। हमें नदी ग्याड़ा कह रहा, तोहे घुमाओ विदेश लाई चलब। नदी ग्याड़ू जौनपुर ना लियाई जात हन, विदेश का लियाई जाई ही? जेब में दुई चवन्नी नाई रहते, मरत रहत हन, हमें लियाई जाई ही। जाए दे, अपने माई के फोन लगाई लेते ही, चलते ही कह देबे, "आवा हमका लियाई जा।" जब 4 महीने बिना चली जाब, अकेले गणिये रगरी ही, समझ में आए नहीं बेहरू। हमें पता ही नाहीं रहा, आज संडे हवे, कुल बंद रहे छिनार। इन्हन न कुल टोक दिहिन आइ के तीनों मिले, तबे हमार कामो नाहीं भवा। अब हाँ जाबे घरे, कुल हँसिहीं, कहीं अम्मा बरवा स्टेडिंग भत हा, रिबरो बना, कुल मिले हमें लइहीं उललाई। हमें का पता रहा संडे रहे, पार्लर सालर बंद रहे। चला काम नाहीं भवा भले, लेकिन दुइ जने के नंबरवा त मिला बा गए। एक जने से रिचार्ज कराउब, एक जने सोनार हन लागता, रोज झुमका बाला फोफी रोज लेवा करब। चला चलत हई घरे। अरे का भौजाई, तोहे आँखी नाहीं देखात, चश्मा लगाए हऊ? तोका नाहीं देखात है। का रे मम्मी, का तै फाने है? का फाने है, का फाने है? तब बबलुआ के मम्मी सही ही कहत रही कि तोहार माई पगला नहीं, हम तोहरे पवादा केतना लड़े हैं, और तू ई का कुल पहिन के टहरत है तई? गौवा देसवा में नुकुरा कटइबे का तई हमार? हाँ, तू सबे तो जरबई करबा, जैसे तोहर सब मेहर बौरान हईन, हमें देख के जरत हईन, वैसे तो हूँ, वो नहीं, नहीं सुना। अरे ती बुढ़ाई दाएं करिवा ढकना लगाए हऊ, जैसे आँख बनवाए हऊ हीरोइन भई हऊ, तोहे लागत बड़ा निक लागत है क्या? और जौन ई थोपे रहू मेकअपवा बानर भई रहू, एके भला धोई लेहू, तू कहाँ से लौटी है तई? गई रहे जौनपुर, इन्होंने टोक दीन, हमार कामो नाहीं भवा। भले नाई भवा काम, चल घरे जल्दी जल्दी। तोहरी नइये त हम महतारी नाई देखे। मेहररुआ सही कहत रही, माई तोहार पगलान बाटे। एक हाथे खंडिलिया पहिन के नाचत हईन, बतावा। ई उमर हउ साड़ी ब्लाउज पहिने के, ए सूट सलवार पहिन टहरत हईन, टॉप पहिनत हईन, जींस पहिनत हईन। माई हमार न पगलाई गई, चल घरे, जात रहे खेते में ना जाबई। अरे, ई केकर सबेरे सबेरे इतना नायका से पार्सल आइ बा? हम सबे मेकअप का सामान त लेइत ह जौनपुर से दुकानी पे जाए के, केकर ऑनलाइन पार्सल आइ बा? छोटकी, पूछी के जान उही खोई। का भा दीदी? तई पार्सल मंगाए रहे का? नहीं बहिनी, हमके लेके होई, हम बाजारे से लई लेबई। के मंगाएस तब? के जान छोटका खोई दीदी। हाँ, होइ सकत है। ए सड़म्फा, सड़म्फवा इहाँ आव। के जान उहइ मंगाए हो, इतना ब्रांडेड ब्रांडेड सामान आइ बा, वो बम्बई से लागता। अरे का भा दीदी, का बोला? कुछ मंगाए नायका से पार्सल का? नाही दीदी, हमें लियावे के रहत नहर अपने चली जाइत का? सही बताओ। नाही, हमरे सहूर नाई बा ई कुल करे के। हम नाई लियाए, ई नाई लियाए, तई नाई लियाए, तब के एका लइके आई है? ये दीदी, अपने उनसे पूछ ले, तुन भैया के जान मंगाए होई कुछ। हाँ रे, सही कहत है, के जान ओई जूता उता मंगाए होई। नाही दीदी, तोहसे बहुत प्यार करथन, तो सैंडल मंगाए होई। इहउ होइ सकत है। तब का? लेकिन नायका से सैंडल, मन त मेकअप का प्रोडक्ट आवत है, जो अपने भैया के भेज। ठीक बा। पूछी के जानो नहीं उता जूता या कुछ मंगाए होई, के जान हमका सरप्राइज दे चाहत होई। सैया! का रे? पक्का देखू, हमें सरप्राइज दे चाहत होई। का चिल्लात है? हे सैया, हाँ। तुम्हें सरप्राइज दे के रहा, बताई दिए होता, का करे पार्सल मंगाई ली है? हम मंगाए है कि तई मंगाए है? तू नाहीं मंगाए हमें बिदा? हम तो नाहीं मंगाए है। पागल हो गल है का? हमें पक्का यकीन बा तू हमका बिदा मंगाया है। बताए होता बालमा, इतना हमसे प्यार तू करत है। का कर कर करत हत गऊ, पार्सल हमार हवे मंगाए रहे। चारों ओर से कर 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 लगी हत गऊ। बोलाई नहीं सकू अम्मा तोहर पार्सल आब ले ले। बुढ़ाई दइया तोहर पार्सल आवता। नहीं, बम्बई से पापा तोहर पठायन है बुढ़ऊ, मेकअप के सामान। का रे मम्मी, तोर तौर नाई फरियाद बाटे, का करे चाहत है? के हमार शौक और ना पूरा होत, ऐसे के हाथ जरत जाता ही। बुढ़ाई दइया इनके जवानी बलबलान भाई। हाँ, देखत तही जवानी उछली बाटे इनकर। इतना त हम सबे नाई बौरा नहीं देखा अपने माई के। हम देखत हई, तू देखा, हम सोची कि तई मंगाए है। हम का मंगाउब? हम त हम अपने बबुआ के फोन कई खरक देता बुढ़ाई दइया बौराई ने। अब हम काउ कही? हाँ। माई बाप है ना, अब हम कुछ कही ना सकी ना। अब हम कुछ कहब त कहीं तहूँ त अपने मेहरारू देवावत है। तोहरे बापे के लाज नाई लगता है? 3 दिन बिदे परदेस से चला आई ही गाँव, मच्छरदानी लगाए के पलंग लेहे जइहीं, पछवारे लगाई ही, बूढ़ा के लइके सोई ही। का का नाई देखे है, कुल कही देई तबई क्या? हाँ, तो तू यही कुल तो देखत हू ज्यादा करके। और का करबई, जब देखावत हन तो देखब ना। ए दीदी, के जान बुढ़ाई दइया आँखें हो आउले। ऑपरेशन न भा होत, चार ठे भा होत है, 13 ठे बा कम बा का भाई? हम तो तोन्हन से परेशान है। हाँ। माई बाप तो जौन करत हन, करत हन, तोन्हन तो और खाई ना आवत है। भुलाई गए, तोहन कहत रहन नान करे, मुही मम्मी पापा के बगले सोई, पापा कूद के मम्मी के लगे चला जात रहन। और आज बड़ा बना है पतिव्रता, भाग जा हमरे नहीं। कुल याद रहत है। हाँ, याद रहत है। अपने मम्मी पापा के देखे हो तो हमें बतावत हऊ। हाँ, ये कुल सिखवा, ये कुल मिली सुने, ताना मारे बिहान के नदी के गाड़ू नहीं, भाग जा नहीं बताउब। कुछ सीखे अपने बापे से, एक ठो ललियो तक तो हमका नाई देवाउते है नहीं बहुरा। गोबर लगाए ले। हे दुल्हन, बड़ा नीक नीक मेकअप के सामान बाटे। ए, आगी लगाई जाए तोहार मेकअप सामान। मम्मी, कुछ हमहू के देबू? अरे ले लू दुल्हन, चार पाँच ठे कंडीशनर का कही जात है। कंडीशनर कही जात है मम्मी ओके। हाँ, ऊ भेजे हन। और जौन घामे में लगाए के चल जात है, धूप न लागे, ऊ भेजे हन, जौने करिया न होई। तब का जानत हूँ? अब बदल द भेसवा नहीं गे, गउँवा देसवा वाले देखिए त का कहिहैं? अरे बदल देबे, गउँवा देसवा से पहले तो तोहार सबके फाटत छाती, तोहार सबके जरवा लुको लागत। बड़ी नगद के हऊ उही के नाते। ये दुल्हन ये है, सुन, सुन, सुन। ये ते पूछे के रहा, जेकर पापा नहीं रहन, तो उनकी बताओ नहीं के चल दे।